नमस्कार भैया लोगे, आप सब बहुत प्यार और आशीर्वाद देले। आज हमार चैनल मोनेटाइज होइ गया हो। बहुत खुशी भा कि हमार सबका चैनल बहुत मेहनत करे और आप सब बहुत प्यार और आशीर्वाद देहन, जौन कि आज बहुत कम समय में हम सब नया नया चेहरा लेके यूट्यूब पे चैनल मोनेटाइज करते हैं। बहुत गर्व वाली बात होता भैया, बहुत। एकर 4000 हावर वाच, 1000 सब्सक्राइबर 365 दिन में कंप्लीट करब, बहुत एक गर्व की बात होता भैया। आज हमार चैनल मोनेटाइज होइ गया हो, आप सब बहुत प्यार और आशीर्वाद देहें, बहुत खुशी होता। देखा भैया, अब टीम बने, अबहाँ तक भाभी जी जौन आवत रहेन, चेहरा ढक के आवत रहेन, फेस ढाक के आवत रहेन, अब भैया खोल के ही चेहरा, चैनल के मोनेटाइज के इंतजार रहा, एकरे वजह से चेहरा बंद रहा। अब भैया चेहरा खुल के आए, वीडियो आप सब देखें। आप सबके हंसावे खातिर हम सबे नया नया कंटेंट का बहुत अच्छा अच्छा सोच सोच वीडियो बनावे। वीडियो बनावे भैया बहुत समय लगता है। आप सब वीडियो पूरा देखें और एंजॉय करें। आप भरपूर मजा लें भाई। है देखा, देखा तो हमार भौजी कैसे नहीं भाई, इन्हीं के इंतजार सब जने करत रहा है। भैया कितना जने कमेंट करत रहे, भाभी जी के चेहरा ना दिखाओ, तो भाभी जी के चेहरा ना। अब वीडियो आए भैया, सब में भाभी जी के चेहरा खुला रहे। ये देखा हमारे कल्लू भैया हैं, गोरे भैया हैं, ये भाभी जी हैं। और ये भैया हमारे नीलेश हैं भाई, डायरेक्टर साहब। डायरेक्टर साहब हमारे यही हैं। ओ यार, हम ही सबे बोलबे, कुछ भाई भाभियों के लिए छोड़बे। भाभी बोला ही ना भाई। कुछ बोला। दो ही शब्द बोला भाभी। दो ही शब्द। ये ना हो। हमार पति देव बोलत है ना, हम ना बोलत। बहुत अदरौना लेथिन भैया। हाँ, अरे भाई, देखत ना है ना, भाभी, एकदम भैया लोगे चेहरा खुलावे भी नहीं, बहुत भाव खाए भाई। तनी कमेंटवा में बताया कैसन लगत है भाभी जी। देख के बताया जरूर भाई इनके बारे में। लेकिन भैया मोनेटाइज होइ गया, अब टेंशन ना बा, अब चेहरा खोल के ही। अब भैया देखे, बताए, भौजी ठीक रहें, लाइक करे, सब्सक्राइब करे, भैया कमेंट कर जरूर बताए हमें से कि भौजी कैसन रहे। हमने बड़ी मेहनत करी है भाई। वैसन शादी कर ले। अरे वाह भैया। ये हमें सबके छोड़ के भाग गई का यार? अरे यार, ऐसे जिन करे। ऐसन भौजाई है भाई, का बताई। बताओ चाहे कमेंट में। चला भैया, ठीक हो, मिलत है अगले वीडियो में। आप सब वीडियो को लाइक, सब्सक्राइब और कमेंट जरूर करें। लाइक, सब्सक्राइब, कमेंट। ठीक है।